कैसे हमें धूमिल धूमिल देखात बाय? हमरे चश्मा के नंबरवा डाउन होइगा का? अम्मा, ए अम्मा, हना लिया, बुआ फोन किहे हैं। अच्छा, अच्छा, लाओ दे। बोला अम्मा, हैंड फ्री बा। हेलो, हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और कहा, ठीक ठाक हयू? हाँ भौजी, हम तो ठीक ठाक हई, तू भले हयू? गेल गदहा बाल बच्चा सब भले हैं? हाँ, हाँ, हमहू भले हई, लड़का बच्चा सब भले हैं। हे भौजी, यह कहत रहन ना कि रक्षाबंधन नकचात बा, तब आज हम चली आवत हई। अरे बहिनी, अबहिन रक्षाबंधन 8-9 दिन बाय, का करबू अबहिन से आए के? देखत यह ऐसे थी झिमिर झिमिर पानी बरसा करत है, दुनिया भर का किचावा होई गा बाटे, घर से बहरे निकले के मुश्किल होई जात है। हमहिन ना निकली घर से बहरे, कैसे तू अउबू यही चाहतवा किचौआ में? अरे भौजी, सवारी से आवे के बा, कौनो हिया पैदल आवे के बा? अबे, तू ये बैठी जा, बाई के उतरी जाबो ही गौवा के लगा। अरे गौवा के लगा तू उतरी जाबू, गौवा में अउबू त कैसे अउबू? गौवा में त दुनिया भर के किचौआ बा। हमरे मोहारे देखत यह मार माटी मार किचावा एकदम बिद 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 भवा बाटे। अरे भौजी, अब आवे के बा त आवे के बा, चाहे किचावा होए चाहे जवन होए। ये अम्मा, काहे ना दिया तू चली आवे बुआ? मटका नहीं के बहुत तू महानी है बुआ का। का करी है अगर इतना अगाड़ी से आई के? अरे भौजी, अगर ये आई जाई तो जौन सखी सहेलर है, यार दोस्त है, सबसे मिल भेंट लीती। अरे बहिनी, बुढ़ाई गयू, लेकिन अबहीं यार दोस्त याद है तुहका। यहू बुढ़ापा तोहरे सरम नाई लागत। अरे भौजी, हमा सरम वाली कवन बात ही बात है? आखिर बुढ़ाई गयन त का मनऊ मरी गवा? सखी सहेलन से ना मिले चाही? अरे बहिनी, यही बिदबिदवा का तू बुढ़ौती में उबू राखी बांधे? एकाध साल नाही ना बुद का कुछ घटी जाए? नाही बुआ, अम्मा के बात ही ना मानी, आज चली आयो। अल्लाह मत की फान, यही ला, यही ला बताई, बहुत तोहरे माया लागत दिया। चली आओ बुआ। हाँ ना लिया अम्मा बोला, बेचारा आवासी है तो आवाज नहीं देती है। चली आवा बुआ। मटका बहुत मलकिन ना बन जाए, हे, बताई दिया थई। का करे आई है? हैं? बड़ी राखी बांधैया भाई है। अरे भौजी, जबले जियत पौरख बा, तबले त रखिया बांधे अउबे करब अपने भैया के। हाँ, जब ना रहत त देखा जाए। अब हमरे रहते हमरे भैया कलाई सूनी रहे, त कौन मतलब बा बहिनी रहे? हाँ, त वही राखी के दिने आयु, का करबू अगर ये आए के? अरे नाही भौजी, साल भर होई ग नैहरे आए, आ हमरे बड़ी मह लागी बा सबका। अब हम बहिरिया परी हई, हम आवत हई, जानियो। अब हम करुआ का ना, ये मानी है ना, आई है जरूर। हाँ, बतावा ले, का जानी का करे चली आवत है इतना जल्दी। अरे अम्मा, आवा ना दिया तू, का मार दबान चली जाती है, हाँ? अच्छा भौजी, धरा फोनवा, हम आवत हई। हाँ, हाँ, बुआ, फोनवा हम धरत हई, तू आवा। का बहुत तू छरछरा ना करा, हाँ? बूढ़ पुरानिया मनई हुए, टिंघुरे टुंघुरे आई है ठंघनी लइके। अबे कहूँ वही किचावा बोदा में गिर गई, हाथ गोड़ टूट जाए, तब लइके चली दौड़ी तू। अरे अम्मा, आवे दिए तू बुआ का, आई गई है, हमहू मिल लिया, बा तीन चीज सेवा पाती कई दिया। हाँ, कल हम और ना मिल पाबू, यही किचौआ बोदा में जरूरी बा बलावे का। जी आई गई है, हमहू बुआ से बोल बतलाई लिया बाय। ए बस, हम जरूरी बा इनका बलावे का, झूर झार दिन आवत त ना बलाए पाउती। अरे आय अम्मा, तू तो सदा गऊ है, तू खाली अपने बिटिया ताई जीव दिया थू, बुआ ताई थोड़ा दिया बू। फालतू ना बोली, बताए दिया थई, हाँ? तोहरी जाति आवत है नहीं तौती ना। फालतू ना बोली अम्मा, जौन कहा थई हम सही कहा थई, जानू। अच्छा, अब हम जात हई तैयारी करे, हमार बुआ आवत है। बैठा तू मुँह फुलाए, हाँ, नहीं तो, मटकाऊ नहीं तो, मालकिन भाई है, हमरे आगे मलकाई झाड़े चली है। अनहु के यही बुढ़ौती में का जानी कवन सौकी चढ़ी बा, रक्षा बंधन बांधे का। इनाई की परी रहे, राम नाम जपे। टेम्पुया वाले हैया काटे कहन है कि भैया ले चला तिनची अगवा पहुँचाए दिया, लेकिन उछिन्नी गाड़ा वहीं अगवा उतार के चला गवा। अरे मारी माही रे, पैदल आवत आवत टेंगुना पिराए लाग। चला अब तो पहुँचिन गए अपने नैहरे। वह देखात बा हमरे भैया का घर। ई पनिया का जानी का रोज बरसा करत पिटिर पिटिर दुनिया भर का किचावा कई दिया था। हाँ नहीं तो। चली पहुँची हाली, हमार भौजी लखती होए। अरे बुआ, आहि गयू? गोड़ लागी बुआ। खुश रहा दुलहिन, तोहार ही बात बना रहे, तोहार दुनो जने के जोड़ा बना रहे, दुनो परानी के जोड़ी बनी रहे, अमर रहे। हम लिया दुलहिन मिठाइया धई लिया, दे दी लड़कवन का खाई ले है। और बुआ, तबियत, तबियत सब ठीक बा? हाँ बहिनी, तबियत, तबियत सब भले बा हमार। हम लिया पकड़ा मिठाइया, 1 किलो मिठाई बा बहिनी, टोलो पड़ोस में बांटे दियो। हाँ, बताए दियो सबसे कि बुढ़ू की बुआ आए हैं। हाँ, ठीक है बहिनी, वो नहीं दी माहुर गाड़ू जब वही लायक होते तो काहे झंखाइन करा है। अरे बुआ, ऐसे काहे कहा था सबेरे सबेरे सुबह सुबह बुआला? अब बहिनी का सुबह सुबह बुआली, हमार जीव जरत बा, बतावा ले। चाहे होते तो लाइके पहुँचाए दे होते, अकेले ढनगत ढनगत आवत है। अच्छा बुआ, बैठा जाई, पानी वानी ले आई तोहरी ताईं। हाँ बुआ, बैठा जाई, पानी वानी ले आई, तू पिया। अम्मा गई खेते तिनची। हाँ बहिनी, हमें लागत रहा भौजी खेते चली गई। बड़ी नीक दुलहिन बा, बड़े अच्छे से हमार खातिरदारी किहिस। सास ससुर रहे चाहे ना रहे, लेकिन ई तो नाते रिश्तेदार के सेवा कई ले जाए। दू जनी हमरे हई बहिनी, नात बात आइ के चलउ जइहैं, तबउ नाय दुआरे मोहारे निकरती। खाली उहै लाली, लिपस्टिक, मेकअप पोत के बैठी रहिहैं दिन भर, रील बनइहैं। पतोह तो यस रहे चाही हमरे भौजी के पतोह खान। चला ठीक बाटे, अबकी अपने छोटके बेटवा के बियाह यही दुलहिनिया के नैहर के कौनो रिश्तेदारी में करब, तौने हमहू बढ़िया पतोह मिले। कम से कम बुढ़ाई दाई हमार सेवा तो करे। बड़ी दियर होई गई दुलहिनिया निकरी ना। का जानी कुछ तावे मुँह लाग। हमार भौजैया ताला वाला तो नाय मारे लाग घरा मा, हम आई गई। खाना लिया बुआ, पनिया पी लिया। अरे दुलहिन, बिस्कुट लाए हयो? भले बिस्कुट लाए आयो, चुलबुला चुलबुला खाए लिया बनाए। कोई चीज कौनो लौटू तो दतवा से ना फूटत। जानत है बुआ, काली से तहार राह लखत लखत हमार आँख पिराए लाग। अरे दुलहिन, वही बुढ़ा के आशा रहन, कहाँ लै चलते पहुँचा देते तो भले रहा, लेकिन बुढ़ऊ आज लै चलब, बिहान लै चलब, यही में लगाए रहे हैं। तब हम कहाँ ना भी लै ना जाई हैं, अपने हम बहरी आए परन। धीरे धीरे आवत है बहिनी पैदल, वही से लेट होइगा। जानत है बुआ, जब से सुने है कि तू आवत है ना, तब से हमारे खुशी ठिकाना ही नाई ना। ए छोटकनू बियाहे में आए रही तो हमसे तुमसे भेंट भई रही, तब से कहियो भेंट ही नाई भई कि बोली बतलाई। बीच में कहियो अउबो नाई किहियो। का करी दुलहिन, चार ठो छेड़ी राखे है, ओनही कुल का चरावे के रहत है, तब नाई मौका पाई। तब बुआ खाना बनावे के बा हमका, आई गई हम कहला पानी वानी दे दी, तब लागे लपटी आई। नहीं अबे बूढ़ा आई गई है तो हमका झक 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 करे लगी है। अरे बहिनी कह दिया तू आज कमाई घास भूसा करे, यही आरी बगली होई है पिछोरा उछोरा, तनी गोहराई नाई लग तू, कह दिया बुआ आई गई। हाँ बुआ ज्यादा दूर ना गए है, यही पिछोरा वाले खेतवा में तो है। तो बुलाए दिया बहिनी रीत के, हमरे तो एकदम से गायब हो गई जाना, धरती गरुआए लाग हम आई गए तो। अरे नाही बुआ, ऐसन कौनो बात ही नाही ना। वैसे अब दिन होई है, अम्मा उनके टीएम होई गए ना, नहा खाए वाली, अब आई गई है। अच्छा, अच्छा दुलहिन, हे दुलहिन, तोहार सहूर हमका बड़ा नीक लागत है। अक्का छोट बहिन होई है, तोहरे तो बताइयो। अरे नाही बुआ, हम ही अकेल हई तीनों भैया के बीच में। हमरे बहिन है ये नहीं है एक तो। अच्छा ठीक बा बहिनी, जा फिर बनावा खाना वाना, घबरा ना, अबहीं रखिया ले हम रहबै। अच्छा हे बुआ, पानी वानी पी के तिनची आराम करा, हम चली भीतरिया काम दिया खिली। अब की जानत होला कम्मा आइन जा। हाँ, हाँ, जा बहिनी, जा, हमार टेंशन न लिया, हम चलत हई आराम करब। आहाहाहा, बड़ी थका लाग गई, तिनची आराम कइली। का हो चंपा काली, अउते मन थकी गयू का? ए भौजी आई गए, का करी, पैदल आयन, थकी गए रहन, तिनची ओलर गए, अखिया लाग गए। ओहो, ई बतावा बहिनी, 8-9 दिन रक्षाबंधन बा, आ तू आ जाए, आए के फाटी परी। अरे भौजी, का हमरे अउते एकदम दबाए गयू। अब आए हई तिनची नैहरे में टहर घूम लियब, नैहरे का हवा पानी लाई लियब, तिनची पुरान सखी सहेलर हईन, उनसे मिल भेंट कई लियब। हाँ, तो 10 दिन के पहिले ना आए के फाटी परी। ई ना देखती हा, भगवान बरसाए के मारे एकदम किचावा कई देहे हैं मोहारे भरे में। आइ गई तू यही में एक थरिया तू रहे। अरे भौजी, हेतनी बड़ी के त हम हई, नीन नीन हाथ बा, नीन नीन गोड़ बा, घूम फिराई के ही घर ही में रह के जाब। का करे बाहिरे जाब? कुल व्यवस्था घर ही में बाई ना। हाँ, हाँ, व्यवस्था बा त तोहरी ताई त बा व्यवस्था। चला हमार पतोह है, ढुए ढुए तोहरी ताई पानी लइके आवे, खाना लइके आवे, कुल तोहरी सेवा पाती में लागी रहे। चली आयो दौरी 10 दिन के अगरिये, तोहार भला भय। नाय कहूँ कि एक साल नवई राखी बांधी। अरे भौजी, सारी उमर राखी बांधन, अब की इतना बढ़िया समय रहा त ना बांधे आई। अरे पहिले जब आवती रही त जांगर पौरुख रहा, कुछ न कुछ करती धरती रही। अब त बैठे बैठे खाली खाबू, के दे कई के। अरे भौजी, अब ना कुछ करे लायक है त का करबै करी। का बा अम्मा, का बा चरचराती है कब्बे से? तू चुप्पे रही मोटका, आई गई तू, बहुत बगलाई के कूदा थी। हे भौजी, जबले जिंदगी बाटे, तबले अपने भैया का हाथ हम सूना ना रहै देबै, सूना ना रहै देबै। अरे कहे हो तू तोहरे भैया के हम वहीं पठाई दे होई तोहरे घर आए। हाँ, सबके भैया तो अउबे करे थे राखी बंधावे ना, का इतना झरझराती है अम्मा? हाँ, हाँ, देखी तोहर भैया लाद के लइके आवत है राखी बंधावे। चली आई 10 दिन के अगरिये। ए भौजी, ऐसे जिन हमका कहा, हमरे बड़ी तकलीफ ही हुआ थी ब्याय। बतावा, राखी बांधे ना आई हम, हमरे भैया के हाथ वैसे रहे भला। अच्छा रहे दिया, आई गई तो आई गई, रोवा गावा ना हमरे दुआरे। आए है जौने दिन राखी रहे, बांध दियो, बांध के चली जाए। कोहे अम्मा धनवा निराई ली हो कुल? हाँ, निरा डाली हन, का तोहरे आशा बैठी है? अरे भौजी, ना निराई भय हो तो चल, हमहू निरवाई लियब बिहान से। हाँ, घर बैठे बैठे काम करब, निहुरे निहुरे दुइ चार मोखा खरई काटब। अरे हम निराई लेहे हई, बड़ी मोहार रही बुआ का बुआ का लइके बैठे यही घर में। अच्छा हे अम्मा, जाई पकौड़ी अकौड़ी छानी ली, बुआ आए हैं। बड़ा बुआ का देख के तोहरे मोह लागत ही बाटे, पकौड़ी छान दे, बहुत कूदा ना। अरे दुलहिन रहा दिया तू पकौड़ी अकौड़ी छाने का, जौन कुछ बनाए रहबू हम खाई लेबै। हम नवा नात बात थोड़ा हई दुलहिन, हम तो यहीं के रहै वाली हई। हे अम्मा, कहतू तो दाल वाल भियाई दीत, सबेरवा बरा वरा छानी ली, सहिंदा वहिंदा बनाई दीत, बुआ आए हैं। चुप रहा, बने जौन जब बने तब बने। बड़ी पकौड़ी बरा सहिंदा बनावे वाली भई है। ए भौजी, हमरी जाति तू पतोहिया का ना डांटा जानिउ। एक ठो अपने भैया के मोहन के मारा हम चली आई थी, लेकिन तू ऐसा ना बोला करा। अच्छा चला चुपी मारा, जौन हमरे बाद नून रोटी तवन खा रहा चुपाई मार के। अरे अम्मा, तोहार आदत छूटे का नाई ने। हाँ, केहू आइ जाए ना तो तोहार सुमकटई सबसे ज्यादा तेज पाई जात है। सुमकटई करी थई, हम कही तो क्या कही तुमका बोलाई था यार? क्या कहा था नवनी आई का? बड़की मालकिन तू भई है, पता हुआ पता खान रही, हमरे आगे मालकिन बने कोशिश ना करी। हाँ। अरे भौजी, ऐसा ना कहा, पता है हुआ तोहार, काल का तू आए रहू बियाह के, आज का उहा बियाह के आए बाटे, आज का तू मालकिन हो, बिहान का उहा मालकिन हुए। जब ओकर जमाना आए तब उ खरीद खरीद लाए तो मलकई देखाए। हाँ, अबहीं हमरे हिसाब से चलत पड़ी। आहो दुलहिन, जवन नून पानी बनावे के जा बनाई डरावा। पकौड़ी वकौड़ी जिनी छानी हमरी ताईं। हे भौजी, हमरी जाति तू अपनी पतोहन का ना डांटा फटकारा। बिहान का तोहरे बुढ़ापा आवे, ऐसा ना हुए कि तोहरे सेवा पाती में दिक्कत ही आई जाए। अब खड़ी होइके गुचुर गुचुर लखत का बा? जा, जौन किचन उचन में करे खोज जा करा, जा भागा हियां से। हे बुआ, तू टेंशन ना लियो, अम्मा के बात बुरा ना मानियो, हम हई। हाँ, हम तोहार करब सेवा, अब बर विदाई हम करब तोहार। रे मोरी माई हो, एकरे माने हमरे बेटा कुल कमाई दबाई के धरे बाई। आई हई बर विदाई करे बुआ का। अब तो हमरे बेटउआ कक्का कमाई है ना, पता लागत बे। कहाँ जाती है भौजी, हमहू चली? नहीं, नहीं, बैठी रहा तू, यहीं बैठी रहा, बुलावत है बनाए के दुई थरिया। खाबू ना? अरे भौजी, ऐसे काहे कहती है? हाँ, तो चुपाई मारे बैठी रह जाती, हम गोरुन का चारा पानी दिए। भैया का अपने राखी बांधे हम आए हैं, अब भौजी हमारी इतना बात हमका सुनावत है, बतावा। चली दाल बनाई दी, भात बनाई दी, और धरे है बैगन, टमाटर, आलू, बढ़िया मस्त चोखा बनाई दी, और रोटी। अब कुकरवा उतारी, दलिया छोड़ दी, जल्दी होई जाए। बुआ आए हैं, कहे लाओ पकौड़ी सकौड़ी बनाई दी बुआ का। तब बूढ़ा हमरे झकझकाए के धई लिहिन हमका। कहो हे, हे मत कहे, कहाँ बनावे जाती है दाल? आओ भाई अम्मा, दाल वाल बनावे जरूरत नहीं ना। हे, चुपाई मार के भात चुरा लिया और नून पीस दिहु, रोटी बनाई दिहु चार ठो। अपन हुए नून भात दे दिया, खाई लियो। बड़ी दाल भात बनावे वाली बनी है। अरे आय अम्मा, इतना दिन के बाद बुआ नैहरे आए हैं इतना शौक से, चली उनका नून भात खवाई। और का हुआ बरहा व्यंजन बनाए खाओ बुआन का, जौने और यही टिकी रहे, जाबे न करे। दाल बनाए दी, पकौड़ी बनाए दी, बहुत तो मालकिन बनी है, बहुत तोहार मन बढ़ी गवा बा। अरे अम्मा, खाए के ना पाई है बुआ ठीक से, तो चली ना जाई है। भले चली जा, का करे आई ही, के बलाई सी उनका? खाई का करे आई ही, 10 दिन के अगर ये से। बहुत बुआ का महा गई हो, आई गई बुआ, चला, चाटा बुआ का। बहुत कूदी रहा थी, मालकिन बनी रहा थी, पकौड़ी छान दी, दाल बनाई दी। अरे अम्मा, हम कहन बुआ आई जाए, हमरे सबका सहूर करतब देख लिए। हाँ, बड़ा नीक सहूर करतब हइये बा, सहूर करतब देखावत है बलाए है। रखिए दिन ना आए पौती, हैं? हैं? 10 दिन के अगर ये से आए के फाटी पड़ी, चला उनका लुगा छाटा, नहावा, धोआवा, खवावा, मीजा दबावा, हाँ, है बुआ का सेवा करे। तुझे बताई दिया थे, दाल फाल बनाई ना, वह भात बनाई दिया, नून भात और पानी उनका दे दिया, खाए। जा बुढ़ंचा, तोहरी जाति घर में मेहमानो के आए जाए ना, तो अकताई के भाग जाए। बतावा, बेचारा इतना दिन के बाद आए हैं, 1 साल के बाद, तो उनका कहती है नून भात बनाए खवाई दिया। चला बूढ़ा जवन कहती है, वह बनाई दिया, खाई वो भाई। बतावा ले, बुढ़ौती बेरी इनके नैहरे के शौक चढ़ी बाटे। आज पहुँच गई 10 दिन के अगारिये। चला भाई अपने बिटिया के लगे फोन लगाओ, बतावा ले, ये बूढ़ी होई के 10 दिन के अगारिये आके बैठी है। हमार बिटिया तो बहिन नहीं नुआ बाटे, उ ना आए सकते 10 दिन के अगारिये। चल भाई वहू के बुलाई लिया भाई। हेलो, हाँ माई, प्रणाम। हाँ बिटिया, खुश रहा रानी हमार, जिया नीके रहा। और बहिनी ठीक है? हाँ हाँ माई, हम ठीक है। तै भले है? अरे बहिनी, हम तो भले न है। ई कहत रहन ना बहिनी, रखिया दसई रोज बची बाटे, चली आऊ तू, किंची बोल बतला लीत हमहू तू, तू हमार दुख सुख सुन ले, तू हम तहार दुख सुख सुन लीत। अरे माई, आवे तो हमारा मना रहा, लेकिन हमारे बुढ़िया का गोड़ टूटी गवा बा, रोज ओका मालिश करे के पड़त, दवाई खवावे के पड़त है, वही के मारा ना आवे देती है। ए हमारी माई हो, तब का हुआ बहिनी, रखिया कैसे तू आउबू तब? कैसे आउब रे माई, अब की हम ना आए पाउब राखी बांधे। अरे हमारे बापा रे बापा, अरे चुप मार तू बहिनी, छोड़ तू बूढ़ा टूढ़ा का। हैं? इतना दिन के बाद राखी के त्योहार आए बाटे, ई नाई कि आए अपने भैया के राखी वाखी बांधे, 10-12 दिन नैहरे रह के जा, बूढ़ा के जोगावे जुटी है। चली आया छोड़ छाड़ के बुढ़िया टुढ़िया का। अरे माई, आवे त मन हमरा रहा, लेकिन का करी, अब कैसे अउबे करी बुढ़िया के छोड़ के। अच्छा ए बहिनी, हम भैया के भेजा था, यही लागे तो तैयार होके चली आओ, हाँ। ज्यादा तीन पाँच हमसे किहे ना। बतावा ले, पुरनिया होई के तोहार बुआ 10 दिन के अगरिया आए के फाटी परी है, और तू नई नोचर होई के ना आए पावती है। अच्छा ठीक बा माई, फिर भी आ जाओ। अच्छा, बुआ आए हैं? हाँ, हाँ, आए हैं तोहार बुआ। अरे, जैसे नई बिटिहनी भई है, मार 10 दिन के अगरिया आए के सबसे मिलत जुलत है। गोड़े से चली नाई पउती, आए हैं नैहर जोगावे। अच्छा ठीक बा माई, तो पठाओ भैया का, हम तैयार हो जाए हाली से। हाँ, हाँ, ठीक बा बहनी, आवा, धरत है फोन। बतावा ले, बुआ हमार आए के बैठी है 10 दिन के अगरिये, हमहू चली जाई अपन भैया के राखी वाखी बांध दीत, 8-10 दिन रह लीत त चली आईत। ओए अम्मा, चली जाई? नाही बच्चा, जावा ना, गोड़वा हमार ठिकाई जाए तब वही लागे जाई। लेकिन अम्मा, हम तो हाँ कह दिहन, हमार माई पठाए बा हमरे भैया का, अब्बे आवत है आने। आवत है तो मिनहा कह दिया, नहकार दिया, कह दिया आवे ना, जाए आई ना, हाँ, जाना हमका छोड़ के, अब क्या हमका देखे? ए बूढ़ा, ज्यादा टॉय टॉय करी ना, बताइ दिया थई, हाँ, एक महीना से तो करत हई तोहार सेवा पाती। अब पंचमिया के ना जाए दिहू, तब रखियो के ना जाए दिया बू। ये हम उठ के बैठ ही ना पावत हई, ना चल फिर पावत हई। आ तुमका त्योहार त्योहार परी बा, रक्षाबंधन माता बा। जा, जा, भाग जा, भाग जा, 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 हमरे घरे आए ना दोबारा, जा, जा, चली जा। कहाँ चली जाई बूढ़ा, हमरे मनसेधू का घर हुए, बियाह कइ के आए हई। जा भाई, रखिया बांध के चली आउब। ज्यादा चर्राए ना बूढ़न, ना तू उखाड़ी लिया गोड़वा, हाँ? बतावा ले, इनका मिंजती खुआवत है, ऊपर से चिल्लाती है। हाँ, बहुत अम्मा हाथ तब चली जाती है छोड़ के। चल रे बहिनी, तैका लियावे आए हई, अम्मा पठाए बा हमें। अरे भैया, आइ गया। हे देखा त ई बुढ़ंची जाए नाई दियत बिया हमका। कहा भैया, ई बतावा, देखा त हमार गोड़ टूटि गवा, न हम चल पावत हई, न उठ के बैठ पावत हई, न एक लोटा पानी ना लेके पी पावत हई। ये हमका छोड़ के चली गई है, कैसे हमरे घर का टहल होए? का करें अम्मा, अब तीज त्योहार सब छोड़ दे तोहरे सबकी जाति। अरे भैया, ई ना कहा था नैहर छोड़ दिए, हमें ठिकाए दिए, फिर चली गई है, घूम टहर आई है। हाँ, रखिया जाइन त ना पाओ, का जानी का करे बदियम जाबे। अरे बूढ़ा, चुप मार के सोई रहा, ज्यादा बोला ना, ना एक टंगरी टूटी बा, अकाई तूर दिए बे, हाँ। हमार टंगरी तुरवावे ताई बलाए हैं नानी, भतार काटाओ। जा, जा भाग जा दोनों जने, जा, जा भाई बहन, जा, जा हमरे घर से। हाँ, दोबारा देखाई ना पड़ी हमरे घरे। जा, जाती यहाँ जा, मर जा तब ना आयो हमका देखा। काहे ना आउब बूढ़ा, काहे ना आउब? हमार घर हुए, आउब। नहीं, हमारे घरे आवे जरूरत ही नहीं ना। जाती है जा, भतार काटाओ। देखा यही है हमका। चल बहिनी, अपने सब चली, बुढ़िया ऐसे बड़बड़ा कर। हाँ भैया, चलो बेगिया लाई ली, तब चला जा। जा नानी, आइब लौट के तो बताओ, वही लागे तोहार। लिया, आए गए अपने गाँव के नकचहरे, अब घरे पहुँचे वाली है। अरे भैया, खड़ंजवा रंजवा तो कुल बानी गावा। अरे हियाँ RCC बैठे वाली बा, अब अपना गाँव तरक्की करत बा बहिनी। हाँ तो भैया, सही कहत है, तो पूरा शहर होइ जात बा। पतोहिया, ए बड़की पतोहिया। का बा अम्मा? अरे हम ही कहत हई, बड़ी छहानी रही अपने बुआ का, 10 दिन के अगरिया आए के बैठी है, तनकी घरवा लौटू देखी त का वा लइके आए हैं, मिठाई उठाई लाए हैं कि ना? आना लिया अम्मा देखा। अच्छा हे अम्मा, अका दाई अपने मझिलकी पतोहिया के बलाई लिया करा, जब होए तबे हमहिन का चिल्लाती रहा थी। अरे मोटका, हम देखी थी, हरदम तो टहलिए में बिजी रहा थे, तोहरी खान फिरी थोड़ा बैठी रहा थे, खाली तू ही बैठी रहा तबे तुहे बलाई थी। अरे बूढ़ा, तुमसे हमार उठा बैठा देखी ना जात, देखी तो का वा लाए है। अरे मोरी माई रे, का जानी कहिया का मिठाई है, जौन मेर बसाती बिया। देखी तो। जा अम्मा, इतनी मस्त खोआ वाली मिठाई लाए है हुआ, अब कहा कि यह गंधाती बिया। भौजी नमस्ते। अरे हमार रानी आई गई, अब आवा बैठा बैठा। अरे मोटका, का लइके खड़ी है, पका के खाए, गंधाती बिया। ले जा गोरुन का डाल दिया। हाँ, हाँ, बूढ़ा, अब अपने बिटिया के दिया के लियाओ ना, अब तोहरे बात कहीं नहीं करे। और बतावा हमार रानी बिटिया, भले रहियो? हाँ, हाँ, माई, हम भले हई। कहो हे अम्मा, का करे बिट्टी के बलाई ली? काहे ना बलाई ली मोटका? तोहरे पानी पड़ गा हमरे बिटिया के देखते भर में। अरे रोज तो हमार बहिनी अपने ससुरारिये रहा थी, रक्षाबंधन आए गबा, आए गई तो तोहर सांस फूले लाग। अरे अम्मा, वो बात ही ना है ना, हम ही कहा था इनके बूढ़ा कुआड़ चटान रहा है, तो का करे आवई लागिनी, इनके भैया पठाई दे हुए तो वहीं रखिया बंधवाई लेती। अच्छा, तो बुढ़िया तुहे बड़ी टेंशन बा, हमरे बिटिया के टेंशन नाई ना तुहे। बतावा ले, अगली राखी काय रही हमार बिटिया, तब से अब आवत बा रक्षाबंधन का। अब औते भर में इनके मरतों के पानी पड़ गवा। आए बा 4-6 दिन रहे, रखिया बांध के चली जाए, कहीं तोहरे घर रहा आए बा। हमरे बिटिया के देखते भर में तोहरे हाई मस होइगा मोटका। अरे बूढ़ा, हमरे हाई मस एकरे मारा होइगा कि जब इनके बूढ़ा गोड़ टूटा रहा, वे बेचारा उठी बैठी नाई पावत रही, तो इनका कौन जरूरी रहा आवे का? कोहो भौजी, ई बतावा, बूढ़ा हमारी हई, तोहरे काहे बहुत तकलीफ होत बे? अरे बहिनी, काहे ना तकलीफ होए? परिवार में केहू परेशान रहत, ऐसे छोड़ के भागी जाए के चाही? हे मटका हे, ज्यादा बोली ना हमरे बिटिया का टिपिर टिपिर, हाँ, बताई दिया थई तुहका। आई तो भर में हमरे बिटिया के जीव का लागी गई। अच्छा, अपने बिटिया का बड़ा ख्याल बा। बुआ आई रही त गर्रैयन खात चरर चरर करत रहन, तब नाय जनात रहा। मोटका, तू हमसे मुँह तोड़िया करबू? अच्छा, ई बतावा, आज तो गई, काव लइके आए है? लाई हो मिठाई उठाई कि ना? कुछ ना लाए बा मोटका, कुछ ना लाए बा। काव करबू? काव करब का बूढ़ा? बुआ इतनी नीक मिठाई लइके आए हैं खोआ वाली, तवन तू कहत यहाँ सरी बाटे। तोहरे बिटिया तो उहो नाय जुरा कि लइके चली आए हुए। मोटका, अब ज्यादा तू फालतू ना बोल, एका बताए दिया थई, हाँ? सही बोला तो ऐसे मिर्ची लागत सबके। हमार बिटिया आई गई ना, तोर मुँह करिया होइगा मटकी, तोरे सही नाय जात बा। तोहार मुँह करिया होइ जाए बूढ़ा, हाँ नहीं तो। हर महीना फेशियल करवाई थी, करिया होत है। हो, वो देखा। हर मुँह जरी जाए, करिया होइ जाए बूढ़ा। हाँ, बतावा ले, मुँह लइके चली आई, मिठाई तो लइके आई ना, चली आई बोलाए। हे भौजी, ज्यादा बोली ना टिपी टिपी, हाँ, ना मारा दुई हाथ बहरिया जाए परबू। आहाहाहा, काहे ना लगाई देबू तू झापड़? खींच के मारब जाके बहरिया परबू, हाँ? जब तू भौजाई की इज्जत न करबू, त हमहू ना देखब तू नंदी हुआ। अच्छा, चुप रही मटका, चुप रही, बोलू ना अब फालतू। अब आवाज ना निकाली, बताई दिहन, हाँ? कहा मटका, जब हमार दमदा आवत रहा, हेतना हेतना लइके आवत रहा कुल मिठाई, फल फ्रूट, तब बैठ के मस्काती रही, तब नीक लागत रहा। आज देखत हूँ, बादर बूनी भवा बा, नाई लाइ पावा, तब बहुत तू कूदती है। अरे बूढ़ा, का जानी कौनी जिंदगी तोहार दमाद हेतना हेतना लइके आवत रहे। जौन एक पौवा लइके आवतो रहे, तौन लइ जाके तुरंत ताला में बंद कइ लेती रहे। आँखी देखा के नाय पावत रहन हमरे सब। चली हई बात करे। अच्छा हे भौजी हे, जब बहुत हमरे माई से बाजी ना, ना पकड़ के जबनिया तोहार खींच लियब, हाँ। अच्छा, बड़ी तू जबनिया खींचे ताई हमारी आ है। जा वही अपने ससुर में खींची जे कहीं खींचे खोए, हाँ, ये सीखे है। बुआ इतनी बढ़िया मिठाई लइके आ है, का कहती है, सारी सारी मिठाई लाए है। आ इनका बिटिया, इनका बिटिया तो उहा नहीं लइके आई। चला, चला, मुँह बंद के रहा मटका, जब दुकानिया बंद रही तो कहाँ से लइके आवे? अरे बूढ़ा, ज्यादा बहाना ना मारा, कह दिया पैसा ही नहीं रहा, का लइके आवे, दुकानिया बंद रही। हाँ बहिनिया ना, पहुँचते भर में मचाए दिहिस महाभारत। का रे भौजी, का कुल घरे तनहन काबर काबर मचाए हया कब से? टिंची वाला री रहन, आँखी लागी रही, उठ के बैठ ही गयन। वैसे भौजी टिया में होई गए बाटे रखिया बांधे का, कहाँ है भैया? बला रखिया बांध दी। तोहार भैया ता सबेरवा दिल्ली चला गए, इन्हीं भतीजा सतीजा है, इन्हीं सबके बांध दिया। का रे भौजी, हमरे अब तो भैया भागी गए, कवन मोहनी मंतर मारी दिहु दादा? अरे हम ना भगाए दिहन, उनका कौनो अर्जेंटी काम आएगा रहा है, इतना बड़ा कारोबार वहाँ से है, रोज आना जाना लाग रहा है। अब फोन आएगा तो हम का करी? चला अच्छा ठीक बा, फिर भतीजवन के बांध दिया बा, और का करब? चला हमार भतीजी आए गए बा, अब बांध दिया दोनों मिला। कैसे आए बहिनी? भैया का रहे आने बुआ, भैया लइके आएंगे बही के। का रे माई, हमार नई नई शादी भई बा, हम नई नुअसर, हम ना आए पाएन, हमसे पहिले बुआ ही आए के फाटी करी। अरे बहिनी, वे तुहले ज्यादा नई नुअसरी है, आवे पाए होती तो एक महीना पहिले आए के बैठी गई होती की। अरे का वा भौजी, अब संतनहन बुदुर बुदुर के है हाया। अरे कुछु नाय रे बुआ, कहिया पे आए हैं? अरे बहिनी, कल ही आयन है, हम कहन तुहू अबू रखिया बंधनवा में अपन भेंट भांट हो जाए। अच्छा हे बुआ, चला रखिया बांध दिया ना, अबे कहूँ चला जाइए तो फिर बांधू ना पाऊबू। हाँ दुल्हन, जब पूजा वाली थरिया वाला आवा, आ हम मिठाई निकालत हई। हे बुआ, नीक के गठिया मारे, जौने खोले ना साली भाई। अरे भैया, अब हमरे अखिया तो इतना फरिया पाई नहीं करत, ना बांध दी इतना नीक के ना कि दुई साली ना खोलत। हने ले भैया मुहा बा, खा रसगुल्ला बा। अरे बुआ, इतना बड़ा बड़ा रसगुल्ला लाए हो जैसे एकदम राजभोग। का करी बहिनी, हम कहन साल भर में एक दिन आवत है राखी के त्योहार, तो बढ़िया मिठाई ले चली अपने भैया भतीजा की ताई। अरे वाह बुआ, मिठाई तो इतनी मस्त लाए है कि खाते भर में एकदम मन खुश होइगा। अच्छा बुआ, बगल होला, हमहू बांधी रखिया। हाँ, हाँ बिटिया, आवा बांध दिया अपने भैया के राखी। अब भैया भतीजा सुखी रहे, जहाँ रहे खुशहाल रहे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। ओ भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। हे बहिनी तोहरा के कभो ना भुलाइब, नाही बिसराइब हो। हे बहिनी तोहरा के कभो ना भुलाइब, नाही बिसराइब हो। सूरज है तू मेरा, चंदा है भैया मेरे जग से न्यारा है तू। अच्छा, अब गवनई ववनई गाउब बंद कर, ला पहले मिठाइया खवाओ। कब से हमार जीभ ललचात बा कि मिठाइया खवावे, तो ये गवनई सुनावे बैठी हैं। ला खवाओ, कौन मिठाई लेके आए है? का बताई बहिनी, जौने दलिद्रे घरे हमार बियाह होइ गा बा कि मिठाई खरीदे के पैसा नाहीं रहा। तो कहा माई हमार का जाने कौन मिठाई लाइके हमका दिहिस, तो उहे लइके आए है। लाओ खवाओ बहिनी। का बताई भैया, आज दुकानिये बंद रही, मिठाइये नाहीं मिली है। हन लिया इहे बिस्कुटवा खाइ लिया। जा सुमकटिनियो नहीं के, साल भर पे त्योहार आवा राखी बंधन का, तो हमरी ताई बिस्कुट लइके आए हैं। तोहरे मिठाई नाहीं जुरी ही कि मिठाई ले आवा कौनो। अब बोला बूढ़ा, भोर तो कहत रहू सरी सरी मिठाई लइके आए हैं, लइ जा हौदिया में डाल दिया। आ तहार बिटियावा का लइके आए बा? बस कर, अब ज्यादा बोली ना मटका है। अच्छा हे भौजी, लावा हमरा विदाई उदाई कइ दिया, हम चली। काहे से पैदल रह जाए के बाटे, संझा ले पहुँच जाए कौनो खान। ना अगर आज रुक जाबे तो बिहान रुके परे, परसों जाए पाउब। अरे बुआ, का भागम भाग लगाए है, अब रुकतू ना 2 रोज तब जाए परसों वरसों ले। अरे नाही दुलहिन, इतना दिन से आए के रुकी है, ये बहुत होइगा, बहुत रहली है नैहरे। जाई, हम रही थी दुआरे मोहरे बैठी रहत ही, तो पतोहिए जात ही खेते वेते टहर घूमी आवत ही, निराय सिराय लावत ही। हाँ, हाँ, जा तू ना, कौन जरूरी बा रुकै का। अच्छा अम्मा, अब हमारा विदाई उदाई कराई दे, हमहू चली जाई। बुढ़िया परेशान बाटे ना, कहा के मौका पाई जाई है सब जने। अने ले बहिनी, तोरी भौजैया चोरी दुई ठी साड़ी मंगाई धरे रहन तोरी ताई, एका धई ले बेगिया मा। और हने ले बहिनी, 20,000 रुपया, एका वही बेगिया मा धई ले अपने लुकवाई के। देखत हई तोहार स्थिति बड़ी खराब बाटे, हमरे दम दू छिन्नी गाड़ू कमाते धमाते नाय है। लिया धई लिया, अपन खर्चा बर्चा चलायु कुछ दिन ले, तब के फिर चली आयु, जब चुकी जाए तो फिर जुगाड़ कई के दई दिया बा। अच्छा बूढ़ा, ले धई ले हाली हाली कुल धई ले, तब के जा अपने भौजैया से विदाई उदाई ले ले। हाँ, जौन हम दिहन ओका बताए ना मटकी से, हाँ कुछ बताए ना, साड़ी वाड़ी खरीद के धरी बा तोरी ताई मटकी, अब्बे दे। ठीक बा माई। अच्छा बूढ़ा। अच्छा तो भौजी अब चलत हई हम। हाँ ना लिया अपन विदाइया लै लिया, तब वही लागे जा। अरे भौजी कौने करिया जा तू हमका 50 रुपया विदाई दियती है। धरे रहा, कहिया बीड़ी तमाकू खाई ली। अरे अब तोहार भैया होते तो दियबो करते कुछ, जनती नहीं है, नहीं तो का करबे करी। लिया 50 रुपया धई लिया, ढेर नहीं ना तो। हे बुआ, धई लिया, धई लिया, जौन पावती है धई लिया। अच्छा लावा बहिनी, फिर लावा दई दिया जाई। अरे हे बुआ, हे, रुकी रहा बुआ, रुकी रहा। अरे बुआ, ऐसे कैसे चली जाती रही छूछे? हना लिया बुआ, तोहरी ताई साड़ी खरीद के हम धरे रहे। साल भर पे आए हो, तोहरी ताई पाँच साड़ी खरीदे है। अब बुआ ढेर तो नाई ना, 500 रुपया विदाई और धई लिया। अरे दुलहिन रहाई दे हुआ, तू बुढ़ापी बियरी कहाँ हम साड़ी वाड़ी पहिरब? ले जा धई लिया, तू पहिर डरायु। नाही बुआ, इतना दिन के बाद नैहरे आए है, अब तोहरे लायक हम साड़िया खरीदे भाई, तुहिन का पहिले लायक बा। ले जा बुआ पहिरियो। कहो हे मोटका हे, ई का दियती है इनका? का करिहैं ये साड़ी वाड़ी लइ जाए के? 500 रुपया बिदाई दियती है। बुढ़ापी बेरिया का करिहैं 500 रुपया? अच्छा हे, हे, लाव हमें दिया सड़िया, और पैसा हमका दिया। का करबू तू लइ जाए के इतना कुल सामान? इतनी बिदाई दे है, इतना बिदाई केउ दिया था बूढ़े पुरनिया का? अरे अम्मा, लइ जाए दिया तू, अपना तो दिहिउ ना, अब हम दे है तबो तू झिक झिक करतिया। मलकिन भई है मोटका मलकिन, हैं? जब हम बिदाई दिहे रहन तो तुहे कौन जरूरी रही दिए? हे लावा हमें दिया, बिदाई लइके जाती हैं, इतनी साड़ी, पच पच साड़ी बिदाई लइके जाती हैं। हे लावा दिया। बस हटिन जाए बूढ़ा, एका बताए दिया थई, हाँ, भल मनसी जो चाहे। अपनी बिटिया के ताई तो बनारसी साड़ी खरीदे रहे दुई ठो, 20,000 रुपया दिही हूँ। और बुआ का 500 रुपया दे दिहन तो तुहे बहुत देखाए ला। का रे माई, आज ते बुआ के साथे ऐसे करत है, बिहान का जब तई ना रहबी, हमरे सब आउब त भौजी ओजी हमरे सबके साथे ऐसे करिहैं। और का करब त हइये, जब बुआ के साथे ऐसे करती हैं बूढ़ा त हमहू तोहरे साथे ऐसे करब, तबे त इनके समझ में आई। अरे नाही रे मोटकी, ऐसा ना करे हमरे बिटिया के साथ। अच्छा त बूढ़ा जौन बुआ के पायल दिहे रहन ओका दिया, लौटावा जौन छोरी ले है। हाँ ना लिया बहिनी, लइके जा। अरे बहिनी, हम बड़ी भारी गलती करती रहन, लेकिन आज के बाद ऐसा ना होए। अब जैसे अपने बिटिया का हम आनब पठाउब, वैसे तुहू का आनब पठाउब। बहिनी, बिटिया देख के तो कुल बतिया समझिन गए होबू सब जनी, तो वही मेर ना करी, जही मेर हम करती रहन।